आओ बाहर सारे, आओ। आओ, देख कितनी बड़ी औकात, आओ। हाँ, रख, रख, रख। ए भैया। हाँ लक्ष्मण। भौजी के एक हफ्ता से हेरत ही, हेरत हेरत गोड़ वोड़ एकदम सूज गया बाटे। एकदम गोड़ वोड़ एकदम सूज गया बा, जानता है, कट उठ गया, थक गई। अब बताओ, चला कतौ बढ़िया से बैठा जाए, स्थान उस्तान हेर ला। हाँ, हम थक गए, चला कतौ स्थान देख के बैठा जाए। चला। वाह, वाह, बढ़िया जगह है, चलो, वहीं बैठा जाए। हाँ, चला। चला। बैठा भैया। हाँ, बैठा तू। कहाँ हम बैठी? यहीं बैठी, बैठी। भाई हो। का भाई? बड़ा पिरात है क्या? बहुत पिरात है। तो का करी, मीज दी हम? हाँ, मीज दे। हम ना मीजब, हमार मीजे पहले तब मीज देब। क्यों रे? यार, तुम भाइयों नहीं हो। ला, मीज देंगे। बस। अरे याद कर जहिया कुआर रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। सीता क हेरत हेरत एक हफ्ता होइ गया है। भूख जना कहा लाग रहा, गए घरे कल खाई आए, राम से छुट्टी लेके एक दिन बिदा। कहाँ बाटिन, देखात नाहीं। पेड़े पे चढ़ के देखत है, तबहू ना देखात हैं। पूरा जंगलवा देखात है, बस ओनही ना देखात हैं। कहाँ बाटू सीता? सीता? ए सीता, चली आवा भैया, कहाँ चली गई हो तू? राम हमसे खूब हेरवावत हैं रतिये दिने। अरे राम हो, कहाँ गए भैया? और ऊँचे चढ़े परे का? चढ़ जाई और ऊँचे। अब ये दिखाई है। का भैया? हाँ लक्ष्मण, बोला। कहाँ रहे भैया? अपनों से बैठ के सोता था ये। हाँ, सोता था ये है। हनुमान हेरत होइहैं कतौ। हाँ, हनुमान हेरत होइहैं, कहाँ से अपन हमार बहुत बड़ा भक्त हाँ वो। हाँ, ईमानदार आदमी है। फोन लगाई क्या हमरे लगे? लगा, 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 लगा। कहाँ हियाँ रखे है राजू तू मोबाइल ये? का करी? भाई देखात उखात ही ना, चलते उतरे। अरे राम। छोड़ी देता निरहू पढ़ाई ए बच्चवा, लेबा दू ठे बकरी जियाई ए बच्चवा। हेलो। हाँ लक्ष्मण। कहाँ बाटे? हाँ, यहीं जंगलों में बाटे। तू सब कहाँ बाटे? या हम सब यहीं बैठे ही, जौन बीचों बीच जंगलों में के बड़की पेड़वा बाटे। हाँ, हाँ, भाई, हमारे भैया वहाँ। हाँ, वहीं रुका रहा, बस 5 मिनट में आवत है, वहीं रुका रहा। हाँ, जल्दी आवा ही, हम भैया बैठे ही। का बताएं भैया? आवत हाँ? हाँ। आवत जा, आवत जा, आवत जा। अपन से बैठ के आराम कर। हाँ, ठीक है, तुरंत ही आवत है। क्यों रे? भाई, राम लक्ष्मण बुलावत है। अबे तक आए ना है। हाँ प्रभु, हमका बुलाया है का? हाँ हनुमान, तोका बुलाए हम। का बा, केथे बुलाया? हम सब सोतात रहे, सोचे तुहूँ बुला, तुहूँ सोताई ले थोड़ी देर। सही करे प्रभु, बुलाए ले है। एकदम गोड़ो वोड़ो हमरो पिरात रहा, पेड़े चढ़ के हेरत रहे। पेड़े चढ़ के हेरत रहा है? हाँ, हाँ। अरे, देखानी ना क्या? ना भैया, देखानी तो ना, एकदम ऊंचे चढ़ गए रहे, ऐसे पूरा जंगलवा दिखात रहा, जानवर सब दिखात हैं, मगर सीता ना दिखात रहे। क्यों रे? अब बताओ का करी? गधवा का करे हनुमान? अबे का बताई लक्ष्मण, कल गए घरा खाना खाए, वही गधवा घरे भूल गए। चला ठीक है हनुमान, कौनो बात नहीं, गधा भूल गया। फिर भैया बताओ कैसे कीन जाए? का बताई लक्ष्मण, हमें कुछ समझ ना आवत। प्रभु, हमका तो लागत है सार रवड़वा सार बहुत हरामी है, हमका लागत है सीता को वही सार ले गया है। क्यों रे? नंबर बा का तेरे पास? फोन लगाओ तेरे पास। हमारे पास नंबर ना है लक्ष्मण, तोहे लगे है। हमरे लगे है। लगावा, लगावा, अगर वो लिया गए होंगे तो आज उनका चला मुंह ना फाड़ डाल। लगावा जल्दी से। लगावा। हाँ। घंटी जाता है, ला बोल्या। हेलो। बोलता ही नहीं है। अच्छा, उठाए नहीं है। हो गया है प्यार ओढ़निया वाली से। कौन है यार फोन करता है? लक्ष्मण। हेलो रावण। हाँ। कहाँ बाटा? हाँ, घरे बाटी। घरे है? कहा थे सीता के लिया गया है का? हाँ, हमें लिया चाहिए। केसे पूछ हुआँ लिया गया? अरे, केसे पूछ के लिया जब का? हम रावण रहे, उनका हरण कर लीने। अरे राजू, एक हफ्ता हो गया, हम सब जंगले में रहते हैं। हनुमान। का भा? मुतास लागा है। जा यार, भागा यहाँ से। के है, हल्लो मचावत है? ना, लक्ष्मण भाई, मुतास लागा है, गैन। उहीं रहा घरेन। हाँ, आवत है हम सब उहीं लिया के। राम लक्ष्मण के लिया के आवत है, युद्ध होए पहिले बताइ देते हैं। काहे बिना पूछे ताछे लिया गया, पहिले बताइ देते हैं। हाँ, हाँ, ठीक है, आवत है। प्रभु। हाँ हनुमान। उन्हें रावण लिया गया है। सारे लंका चढ़ाई गए सारे के। अपने पूरे शेर से लंका चढ़ाई गई रे। चला। चला, चला। चला। प्रभु। हाँ हनुमान। अरे वो का कहा थे, लक्ष्मण गए हैं मुतई। चला इस रास्ते में लेके चले। हाँ, चला, लिया, लिया। चला। आओ बाहर सारे, आओ। आओ, देख कितनी बड़ी औकात बा, आओ। हाँ, रख, रख बाण सारे, रख। गनवा कहाँ तक गाए रहे हम? क्यों रे? ठीक है, गनवा याद आए दोस्तों, हम जौन गाए रहे। भग सारे, भग। काहे को 7 बज गया। कहाँ तक गाए रहे? आवाज बारह सारे का आज आवाज दे। आवाज आज उनका हम मारबो करब गिरियाई के।